ओहो, चलत नहीं ना रे। चल लिया। अरे चलिहे कि नहीं चलिहे, हुआँ खड़ी हौ जरी कहीं। चल। ए हेल। चला, बान्हब तोके, दुहब खाबो, घिउ खाब, दूध खाब, माठा खाबो। बस, बनी रहा ही। बप्पा। C for बिल्ली। बप्पा, ए बुढ़ऊ। A for apple. बुढ़ऊ। रे। बाबा। का रे? उठा। उठा। तोरे बड़े काम लाए हन हम। तो बुढ़ापी में ससुर तोहके काम करे के चाही कि हमके काम लौले रे? बुढ़ापी वाला काम लाए हन, खाए खाए मोटाया, खूब धुआया, खूब फराया, फर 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 करया। का हो बताओ? गाय लाए हन दूध दुहे वाली। का बात करत है? हाँ यार। चल दिखाओ। हम कहीं दूध दुहे यार, चल दिखाओ। चला आओ। चला। आओ। देखा या गैया, बढ़िया है? कहाँ से लौले है? ससुरारी से लाइन है। ससुर, एक तो पहले से बउआल खोपड़ी पे एगो बछिया पाले रहल है, ससुर, तू एक और बांध देला लाके। अरे यार, वो बुचुन के न दूध दे, न मूत दे, का इनका होकर ये हुआ रखे होगा। ये दूध देत है का रे? दूध देत है, 5 किलो दूध एक देत है। का बात एक टाइम में का? अच्छा, देखा था दूध के। अरे, अबे ना दुहा। ये तो भड़कत है रे। भड़कत है। जब धीरे धीरे प्रकार लेबे, दुहे दे फिर। चल ठीक बाटे, पर समझ ले, चारा भूसा तुहू के दिए के पड़ी, हम अकेले ना खवाए के, समझे? यार, हम पहले से मरे तहिया कहा करबे यार। तो ठीक बाटे, जब तक रहिए तब तक तो खवाबे करबे। चला। तो एक महीना हो गइल ससुर, भूसा पानी सब खतम हो गइल बाटे। एक तो दू दू गो बछिया पहले से पाले रहल है ससुरा, एक गाय बांध देलस लाके ही। अरे राम। अरे लाई घूर भूसा खइया, हमरे पास बरसीन रो बाटे ना। जात हई ससुर लौंडा से कुछ पैसा ली तो भूसा उसा खरीद लेब, तबे खाए के होई है के। अरे भैया, कहाँ गए रहला हो? गए गाँव के यार, चाय पिए बाबा। अच्छा, ये सुना हो, अरे तनी कुछ पैसा वैसा देता यार, भूसा खतम हो गइल बा यार, गैया खातिर कहाँ से लाई बतावा? यार, दिमाग खराब करत का इनका। अरे ससुर के नाती, का भूखन मरी का रे हूँ? जा, जा, अच्छा, पैसा वो दे दे भाई। अरे तब तक का खवाई रे हो के हम आपन नाती खवाई का? खवा भूसा रखा जौन भाई यार। भूसा ना, जौन रहे तो बटोर के लाके दे दे। हाँ, हाँ, चल ठीक है, 2 दिन मिल जाए। अरे, 2 दिन के बात करा। अरे, 2 दिन में मिल जाए पैसा वैसा, ला खवा दे यार। अरे ससुर के नाती के दी, तू देबा? हम ही दे देबे ना। हाँ, तो ठीक बाटे। ठीक है, चल ससुरा। सूख भूसा ना खवाता, हम का करी बतावा ससुर, पैसा तो ना है ससुरा, उ देत ना है। अरे हे रामचंद्रा रे, अरे हे रामचंद्रा रे, अरे ससुरा हे ने, अरे घरवा में घुसल बारे, का करत है घर में रे? अरे ससुरा सुनत ना हो रे। चाय पियाई तो आई। अरे हे ने आओ, हे ने आओ। अब का है यार? आज 2 दिन का 3 दिन हो गए ससुर के नाती, अरे चारा ना खाई का रे उ? के? अरे जब लाके हमरे खोपड़िया पे बदले बाड़े। भाड़ में गई चारा रे, चाय पिए तो हियाँ पैसा है नहीं, बताओ, तहाँ हुआँ भूसा लाई हम। अरे तो कैसे पूछ के लेके अउले हरे हो के बताओ? बढ़िया, अच्छा है, मुझे बैठा दिए, थोड़े संतोष हो जाए आज। बैठा दे जाके ससुर, हमसे का कहत हो, हमार का जाए दे, बैठा दे बेटा। ससुरा। 2 बजे भूसा खवाई हम। मुझे तो भूसा कायदे से खवाई जा, चला। कब जो हम ससुरारी से लाए हैं, दूध दिए पड़े, तो भूसा खाइया। जो भूसा खाती है, तो खवात नहीं ना, हैं? खवात नहीं ना, हैं? हैं? बताओ, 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 हैं? भैया, नहीं तो भैया, ये खोल के लाके पाल ले हैं अपने जी को, काल हम ही यहाँ। हम कहें कि लाके बांध दे, अब खाइए, दूध देंगे। अरे वो कहे नहीं तो चल, भाग यहाँ से, भाग चल के यहाँ से। बस, संतोष होई गयो रे। हैं? अरे हमके का संतोष भइल रे? बैठा दे मुझे खोल लगे। का बैठा दे ले रे? गायों का। अरे महापापी बाड़े रे ससुर, 2000 रुपया खातिर ससुर ठंडी के महीना में जानवर के जू ना समझ ले। ससुरा, के कहलस तुमका लावे के होने से? वो मार नहीं मारत है भाई, जल्दी भाई। निकल तू ससुर रे, नहीं नाटी भाग रे। ससुरा, हम तो कहेंगे, लेते आए तो कहेंगे, दुहिया खइहा तो कहेंगे, तू बताओ, हमसे हुआ भूसा अरे ससुर के नाटी, झूरी हड्डी डूब दे का रे ससुरा, बिना खाई दे, भाग जा ससुर के नाटी। जा, चेहरा मत देखाइए ना, मारब चपक जाबे अंदर की। चपक जाबे हुआ। ससुरा, पता ना कहाँ ससुरा भगा दिल जाके रे ठंडी के महीना में। कहाँ ढूंढी ससुरा ठंडी में, एक तो इतना ससुर बड़ा गुस्सा ससुर, पता नहीं कहाँ भगौले बाटे, गायब जाए के ढूंढी हम। ससुरा पता ना कहाँ भगा देले बा, दिखाते ना ससुरा। पता ना ससुर बनियन के पुरवा में तो ना भगाइला ससुरा, होने रहल है। कानी हौर में छोड़ के जाओ तो तबो तब ठीक रहते। अरे हेने चरत बा हो। ससुरा बतावा, गाय हेने भगा रे। ससुरा कौन बांध देले बा रे, क्यों खेते में पड़ी रही होई तबे बन्हले बाटे। अरे राम। अरे दादा, चला घरे चला, आवा। हेने आवा। अरे आवा तो हेने। राम राम। चली देखी, गैया दइ देहे यहाँ, चारा भूसा दिया थी कि नहीं देती, खवावत पियावत कि नहीं खवावती, नहीं गाँड़ चमोटा खाई डावे गया। और का हाल है? ठीक है, का समाचार है? सब बढ़िया है। कहाँ आज? आज आवा हम कहा जाए देखिए आए जाए घूम फिर आए गैया वैया चारा भूसा खाई पीस कि नहीं खाई पीस, बच्चा वच्चा दिए वाली है कि नहीं न दिए वाली। बच्चा नहीं देहे है अबे, दिए। खात पियत है, बान्ही है। चला ठीक है। हाँ। तंदुरुस्ती रहे, बनी रहे। तंदुरुस्ती बनी रहे। हाँ, ठीक। वही बुढ़ऊ वहाँ वही खवावत पियावत है। हाँ, हाँ, वो बुढ़ापा में नहीं खवाइए पियाइए। हाँ, हम कहे नहीं बांध दे इलाज खवाइए नहीं। हाँ, खवाइए पियाइए। कहाँ है बुढ़ऊ? अरे वो बैठे वहीं है, मोहरवा चलाओ, मिला दी, चला। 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 बहुत ही ठंडी लगत हो। ए भैया, बुढ़ापा मनई यहाँ गिर पड़ा थी। भैया जय राम। भैया। और कैसे बाड़ा? ठीक, ठीक। बैठ। आए हैं, मिल लिया। अरे तो मिलत तो है रे, कैसे मिली? घले उठ के भेंट ले आ। बस, बस, ठीक तो बात है। मेहरारू ना आया, बस। भेंट था हमारा। अरे जाओ घर से पानी वानी पिए के लेके आओ। हाँ, जात है, बतिया अपन। आओ, बैठ, बैठ। और ठीक ठाक है? और सब ठीक बाटे, बस पड़ल बानी यही चारा भूसा में, का करी। ससुरा घर में घुसा रहेला। का है, का है होत है? अरे कुछ और ना। अरे हम कहा तानी कि तोहार ससुर आए हैं, तानी बात वात कर ले, इनसे मिल ला, तब जा है नहीं, हम लोग विदाई करे फिर इनके। हाँ, दादा, ऐसे बोला करो यार। अरे बुढ़ापा मनई का भैया। हाँ, तो यार, उनकी जान। बात कर ले, बात कर ले। बात होई गई? अरे बतियाइबे ससुर, हमार मुँह का बतियाई हम उनसे यार? अच्छा भैया प्रणाम, हम चला तानी चारा भूसा करे, अपन बतिया लिया दोनों लोग। चला। ससुर के नदी बतिया ले, खड़ा बाड़े रहे से। बतिया ले, चले जाएंगे, जा। भेजिए का? नहीं, चले जा। हो, हो। का बात रे? कहीं खड़े हो तो। बताओ। तनी यार हमका घिउ बटोर देता है यार। घिउ बटोर दी? हाँ, 1 किलो तनी घिउ दे देते यार, गवा कहते हैं बटोर के। अरे ससुर के नाती, घी कहाँ से दी तोके? जौन लागत है यार, वो कहाँ से? अरे ससुर के नाती, लागत है तो तोके काहे दी रे? और के कदी है? याद कर ससुर, उस समय एक 3 महीना पहले कहत रहली भूसा खरीद के दे दे, गैया के खवावे के ह, तो ससुर के नाती गाय खोल के भगा देले रहला ह। भगाए भरे दिन का भाई, ससुरारी तो हमरे नहीं आए ना। बात मत कर ससुर के नाती, ससुरारी ससुरारी मत करिए ससुर। जब गाय खोल के बहिया देले बाटे तो जहाँ होए लेके आ जाके जा। हमका 1 किलो घिउ चाहिए, जान ले, हमें ससुरारी गाय आ नहीं, ठिकाए ना बहन। अरे का करबे तू ना देब तो, का करबे तू हमार? कैसे ना दी है यार? अरे का करबे रे, मोछा के ताव पे काट है, तू हमार कुछ ना कर सकेला ससुरा। गइया हमरे ससुरारी के, तोहरे ना आया। अरे तोहरे ससुरारी के, ऐसी तैसी, निकल जा, हे, नहीं तो ना मार मार तोर धक्का मार के गिरा दे। पकड़ लेना, बुढ़ऊ, जान ले। ए, समझ ले ससुर के नाती, बात मत कर। ए, घी के बात करत, अरे एक मूठ बूंद बूंद घी का तुके दूध न देब रे ओके हो। ससुरा दूध लेवे आइल बाटे। अरे तब ससुर चारा दे देते, खवाउते पियउते तो हमके का करे के तोहरे के ऊपर बिगड़े के पड़त रे? खवाई चाहे ना खवाई। अरे कटहर ऐसे ना खवाओ, ससुर के नाती बात मत कर, निकल जाए रे, कहा था, दिमाग मत सटकाओ हमार। हम लेन के माना घी 1 किलो। अरे ना देब, का करबे तू? कैसे ना दी, देख ले, हाँ। ना देब, देख लेबे। ससुर के नाती का करबे, ज्यादा करबे, माना मुंह पटक जाए तोर ससुर के नाती।